बताई सरवा, इतना दिन होइ गया, कुछ कमाई धमाई होते नाहीं ना। अबे तक तो मान ला खर्चा चलत रहन ही, अब कैसे खर्चा चले? एक काम करी, चलत ही गाँव गाँव, गाँव गाँव अब मेहरारू मन से तुम झगड़ा लगाए लगाए पैसे वसूलब। जय भोले बाबा, साथ द्या प्रभु, चलत ही गाँव में। आइए, आइए, आपके गाँव में, आपके मोहल्ले में, आइए, आइए, सच्चाई पता करा लीजिए। जो कोई आपसे झूठ बोलता हो, सब सच्चाई उगलेगा। आइए, आइए, हम आ गए अपने गाँव में। यदि मेहरारू झूठ बोलती है तो हमें बताएं, मर्द झूठ बोलता हो तब भी हमें बताएं, सबका राज खुलेगा। यदि गर्लफ्रेंड नहीं मान रही है, गर्लफ्रेंड प्यार में धोखा दे रही है तो हमसे संपर्क करें, सबका सलूशन लिख लेगा। आपके मोहल्ले में, आपके गाँव में आ गए हैं बाबा बलक्कड़। साला एक्शन गड़बड़ाता है, पब्लिक वाले जूता फेंक मरिहैं। बाबा चमत्कारी आ गए हैं, बाबा चमत्कारी। ओ बाबा। हाँ बच्चा, बोला। कहाँ जाता है? कुछ ना बच्चा, हम निकला ही आज गाँव में कुछ ग्रह है, ग्रह टारे। कैसन ग्रह टारा था? जैसन भी ग्रह होए, कौनो भी प्रकार के ग्रह होए, हम सब ग्रह डमरू बजा के टार देब। हमार हथवा देख लेता। का भा है बच्चा, जौन हाथ देख ली? हमरे अंदर बहुत दर्द है। का दर्द है, बोला? बाबा यार, खुदे देख ला। बच्चा, एमा शनि ग्रह है। शनि ग्रह है ना? हमका कौनो गर्लफ्रेंड न लाइन देती है, न हमार शादी ब्याह होता है। अच्छा, शादी ब्याह सब कुछ होइ जाए, एकरे खातिर कुछ खर्चा करे के पड़ी। कितना खर्चा लागी? कौनो भभूत चूरन दे देता, जौन हम खाए ली, चट्ट से हमारे काम होइ जात। भभूत चूरन तोहरे खाए ना काम दे, ओकर लइ जाए खवावे के पड़े। खवावे के पड़े? अरे मतलब कि ओकरे ऊपर डाल देबा, चाहे खवाए देबा, बराबर होइ जाए। जेकरे ऊपर मार देब, काम होइ जाए। हाँ, उ तोहरे बस में आई जाए बच्चा। बस, बस, ठीक है। कहाँ तक रहे अबे तू? बच्चा यहीं अपने यहीं तो रहे हैं। बस यहीं तक रहा? अरे बंगाल गए रहे, बंगाल से आए। अच्छा, अच्छा, ठीक है, एक काम करा, चूरन दे, जौन तहार दक्षिणा होए हम देब तोका। मिट्टी हम झाड़ देते ही बच्चा, ओका लइ जाए, ओके ऊपर फूंक देहा, उ तोरे बस में ना होइ जाए तो अपन नाम बदल दे। बाबा, हमरे बगलिया गदेलवा ना यहाँ टट्टी करे रहा। अरे बच्चा। ये मिट्टी हमका ना चाहिए। रुका रहा, तोका साफ देते ही। अरे कुछ निकाला पुड़िया सुड़िया अंदर से। रुका रहा, निकाला। जा बा। ई पुड़िया में बा भभूत। बस, बस, यही के जरूरत है। एका केउ देत ना हम, बाकी मिट्टी से काम चलाई थी। नहीं, मिट्टी हमका ना चाहिए, हमका जानता, रामबाण इलाज चाहिए, जौन एक बार मार दे, हमरे पीछे पीछे। एकदम रामबाण है बच्चा, टेंशन ना ला तू, खाली जाए के ओकरे ऊपर फूंक मार दे, हाँ, ना बस में हो जाए तब बताया बच्चा। अब दक्षिणा निकाला हमारे। बोला दक्षिणा कितना दी? 500। बस 500? बस 500 चाहिए। चला स्कैनर निकाला। फोन पे हम ना चलाइत बच्चा। हमहू फिर कैश ना लेके चली दियो, जान ला फिर। एक काम करा, भभूतिया वापस दे दे हमें। नहीं, अपन वो नंबर बताओ, हम डाल देते। लिखा। बतावा। लावा हम डायल कर दी, का बोली, वीडियो में सब सुन लेइहैं। ले, ये मार दे, ठीक है, जाते ही बच्चा है। ठीक है, जा होइए। आपके गाँव में आ गए हैं बाबा चमत्कारी। बतावा ले, इतनी मेहनत से हम उपरी पाथी थी, अउ काव कहत हैं, किरवा चाल देत हाँ, दिमाग लाग जाती है। का बताई, सुखानी तो ना नटारे आई गे ही। जाए दई है, सब समकियाए देत ही, अउर का करबे। अरे बाबा, केस चल्या? हाथे गोड़े से बच्ची। अरे बाबा, हमार ई कहे के मतलब ना रहन है। बतावा फिर। कौने काम से आए? हाँ, हाँ, कौने काम से? बच्ची, हम काम से ना आए, हम कल्याण करे आए ही गाँव के। अच्छा। हाँ। तो काव काव बताए पउब्या बाबा? हम सब कुछ बताए देब बच्ची, तोसे जे केहू झूठ बोलत होए, हम उहो बताए देबे। हाँ। तू जैसी झूठ बोलत हो, हम उहो बताए देबे। अच्छा। बाबा, हमका बहुत दिक्कत यह है। का दिक्कत है? हमका तू विस्तार से समझावा। हमार दिक्कत दूर कइ देब्या? बिल्कुल दूर कइ देब। बाबा, हम बहुत दिन से परेशान ही ऐसी, लेकिन अबे आज तक के मुक्ति नाहीं पाई हम। जब बाबा क बतउबू तब बाबा ओकर उपचार लिखिहैं। बाबा हो, हम वीडियो बनाई थी, बहुत दिन से मेहनत करत चली आवत ही, मेहनत करत चली आवत ही, लेकिन आज तक के कबो सक्सेस होए नाहीं पाई। कबो सक्सेस होब कि नाहीं? सोशल मीडिया पे, मतलब कि केथा बनावत हो वीडियो ना, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब? यूट्यूब पे, इंस्टाग्राम पे। यूट्यूब पे बनावत ही? हाँ। बच्ची, हाथ दिखावा अपन। कौन वाला बाबा? लड़की के पगली, बायाँ हाथ देखा जात, बायाँ हाथ दे। बच्ची हो। हाँ बाबा, बोला। लक्ष्य एकदम तोरे करीब है। लक्ष्य कहत है तू पकड़ा बस, जौने टाइम पे तू पकड़ लेबू ना, तोहार वीडियो 1-1 मिलियन, 2-2 मिलियन खेदे। सही में बाबा? और नाहीं त का। फिर अब हमका दुगना मेहनत करही ना? मेहनत तो करइन का परे। ठीक है बाबा, फिर। अब देखा, कंडी बनावत हू, कंडी पाथत हू, मेहनत करत हू कि नाहीं? हाँ, मेहनत तो करबे करी। अब वैसे सोशल मीडिया पे मेहनत करा। ठीक है बाबा, और ज्यादा मेहनत करबे। और एक बात बतावा, इंस्टाग्राम पे कैसे रील बनावत हो? डांस वाला बनाई थी। डांस मतलब का पहन के बनावत हो? साड़ी? साड़ी, सूट, सब चीज पहिरी थी। साड़ी ओड़ी ना पहना। आजकल देखत हू ना, जौन हीरोइन उरोइन रहत हिन, फर्स्ट क्लास कट कट पहनत हिन, देखतू ना, 4-4 मिलियन, 5-5 मिलियन जात व्यूज। अरे तो बाबा देखा, हम गाँव के यही, गाँव वाले मनई बोलत हन, बहुत बोली बोलत हन, ई बिना हम ज्यादा छोट छोट कपड़ा ना पहिरी। अब तू गाँव वाले के देखबू कि सोशल मीडिया देखबू, एका पहले बतावा। जो दिखता है वही बिकता है। हाँ, बतिये सही कहत हा बाबा। अब देखा, तू बनावत या, अब बनावे दे, बोले वाले तो बहुत कुछ बोलिहैं। हाँ, सही कहत हा बाबा। अब हमका इहे करे के पड़े लागत है। तोका इहे करे के पड़े। और कौनो दिक्कत? नहीं बाबा, बस इहे हमार उपकार कइ दिया तू बस। बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड है? हमार शादी होइगी बा बाबा। शादीशुदा है। हाँ। मैरिड है। ठीक है, चला बाबा फिर। लावा दक्षिणा दे चली। अच्छा बाबा, दक्षिणो दी। का बताई बाबा? हम गिन लेब, छोड़ा जाए। अरे बाबा, रुका तो। एक ही हमका खर्चा बर्चा करा देना, ले आपन दक्षिणा। ठीक है बच्ची, चलते ही है। ठीक है बाबा। कल्याण। बाबा की जय हो। कौनो काम धंधा होए, बस ऐसे सब बैठे रह जाबे। अरे कौन कब हो, रुका बा? अरे खेते बाड़ी कुछ ना होए। का बाकी है अभी? अरे अबे खेतवा कहाँ भरा है? तो जा भरा। जोता बोआ जाए कि बस वैसे रहे? अरे तो का करता है, बैठे थे, जा भरा। अरे तो हम अकेले करब का? अरे मऊ चली क्या? एक का बात भय रही, हम खेते में काम नहीं करब, कहाँ जाब तोरे किहाँ तो? अरे तो बहिनी का थन चली तोहरे साथे खेत में काम करी। अरे तो होई गया, मान ला घरे में केहू ना है ना तो कह सकत। आए तो घरे में ना है ना कि मना ही कह दे, हम खेते में ना जावे बहिनी, बड़ा ही है। याद रखे रहो फिर। याद रहे, घरे करत ही कम कर रही। ठीक है, उतना ही करा, लेकिन हमरो इतना याद रखे रहो, हमहू वैसे नौटंकी करब। कोई दिक्कत नहीं, अगर खेतवा में करब, घर ना करब, घर करब खेतवा में। बाबा आई जा। कस बच्चा, लड़ाई होत है आपसे में? विवाद ये होता है बाबा, ये कोनो काम धंधा का यहाँ पे हम ना करब, अगर नहीं आए, तो अगर हमरे घरे केहू है ना है, देखा बच्चा, हम थक हार के आई, पहले स्नान द्या, मतलब कि स्थान द्या। बतावा, अगर तू ना करबू तो कैसे जाब का है? हमरे घरे में और केहू है ना है। हाँ? यानी करा। अब कहत यहाँ या तू करा, मनई लगवावा, तो हमहू का कहत ही इनसी? बच्चा, हमारे बात का समझा, नई नवेली दुल्हन काम में ना जातेन। बाबा हो, तनी हमका कौनो विकल्प बताउत्या। इहो मान ल निजगरी है, हमहू निजगर यही। कौनो चीज हमका करे के मन ही ना है कहत। काम में मन ना लागत। कौनो काम में, चाहे घरे क होए, बहरे क होए। और केहू अगर हमका फालतू बोला त हम उसे उलझू जाए थी। होत है बच्चा, सबके साथे ऐसा होत है। पहले हाथ दिखावा आपे। कौन वाला देई, दहिना के बावा? दहिना। बाबा, तई देखा कुछ। बच्चा हो, बहुत बड़ी मुसीबत यह है एमा तो। अरे, तू मुसीबत है, तेमा का करी बाबा, कुछ बतावा। एमा तोका उपचार करे के पड़े। ऐसा करी, सब चीज हमका अकेले में बताऊ, ना हमारे मेहररुआ बाद में ताना मारे। ताना ना मारे, तोका एमा आठ ठी कि नौ ठी पुण्यवासी नहाए के पड़े। संगम जाए के। चला जाब, लेकिन और बाकी ना, रही बात, रोज सवेरे सूरज देव का ना गोड़ धरा करा, प्रणाम करा करा। ग्रह तो आए कट गए। बस इतने से होइए सुफल? सुफल तो होइए, पर वही एक ठी लावा कार्य कइ दी, जा तू लइके आवा, मतलब कि सवा पाव पेड़ा। और? और लेत आया दू ठी जायफर। बस? बस लइके आवा ये इतना। जा त इतना ही सामान लइके आई थी। ठीक है, जा। तब तक ध्यान दिए रहो। ठीक है। ए मलकिन, बैठा। अरे हम ठीक है। अरे बैठ तू। नहीं, नहीं, हम ठीक है। अब दुरिया से काम चले, बैठा, हम एक ही बात बतावत है तोका। बतावई। उन तो चला गए। तोका मानत जानत नाहीं का हो? मानत जानत हन बहुत, बस कमाते नाहीं बस ढंग से। अब कमइहैं ना त कहाँ से गुजारा हुए? कमइहैं, काहे ना कमइहैं? एक काम करा। ओके हाथ हम तो देखे दुई बरंग का। वो बहरे ज्यादा रहत है। बहरे ज्यादा रहत है? बहरे ओके कुछ है मतलब। चक्कर। चक्कर है। लेकिन हमका त नाय कैसे लाग कबहू। बराते उराते जात है ना? हाँ, बराते उराते जात है। जब वही तो बराते जात, वही बहाना कतो से कतो अंते चला जात है। नाही, ऐसे नाय ना हो, जहाँ जात है हमका बताई जात है बाबा। अब तोहका त हमहू बताई देब कि हम हियाँ जाते, अंते चला जाब तो का करबू? जान पउबू तो? तहर इहो बतिया उनसे सही है। जाने के कोशिश करा करा कि कहाँ जाता है। पूछे तो कहीं यहीं जात ही। अब तोहका कुछ बताई दे, चला जाए अंते त का करबू? इहो बतिया सही है। उनका ना अच्छे से पूछा, ठीक है ना? कल के दिन हाथे से फुर्र होइ जाइए ना, ले लो उन्हें से तू सान के खाऊ। नाही, नाही बाबा, आवत है ना, हम तुरंते पूछी थी उनसे। तुरंते पूछबू। अच्छा बाबा, तोहसे एक बात पूछी? हाँ, हाँ, पूछा, काहे ना? अबे तू ज्यादा उमर ना, यह किस बाबा बन गया? बताए तो बच्ची, हमार गर्लफ्रेंड हमका धोखा देस तबे बने है बाबा। एक ही धोखा देस का सब दी? अब एक ठोरे जहाँ एक देरी धोखा पाई जाए ना, दोबारा बात करे के मन ना कहत। अरे तोहार सिर्फ दिल टूटा रहा, तोहार अर्थी ना फिर दूसरे जगह ट्राई मारे होता। ये तो बात सही कहू तू। तब? हमार दिल टूटा है। तब? अर्थी क्या थोड़ी उठी है? वही बात ना, कि जानो उनसे अच्छी मिल गई होती। इहो बात रही बच्ची, उनसे अच्छी मिल जात का पता, उन्हों से बेकार मिल जात तो हम का करे? लेकिन महतारी बाप मुँह देखे ला रहा ना बाप। महतारी बाप कौन आया है? कब खत्म है? हमका ना पता है, हमारे महतारी बाप कब मर गए। हम जब बड़ा भए, हमारे घर आए बस। अच्छा, हम जानते ही बचपने में खत्म। बचपने में खत्म होइ गए। सही है, लेकिन आपन जिंदगी आगे चलावे के खातिर तो कुछ न कुछ करे के रहा। अब एक जनी धोखा दे दे तो का सब वैसे होइहैं? बात तो सही कहत यह, पर बच्ची एक बात कही। कहा। है ना? बहुत अच्छी लागत है, एक काम करा, चली चल तू। आए हटता बाबा, हमार मन से तो खुदे इतना नहीं कहा है। अब नीक हो चाहे बेकार हो बच्ची, टेंशन ना ल्या, बहुत रुपया बा। अरे हमका रुपया पे ना जाए का है। रुपया पे ना जाए का है तो का करी बताओ? जौन चीज कहबू तोरे खातिर तौन चीज आई जे, टेंशन ना ल्या। डमरू बजाए के ना बहुत पैसा रखे ही। अच्छा। आजा ई गाँव में ना बहुत पैसा कमाने ही। और ना इतका। तोका एकदम रानी बनाए रखब रानी। तोका खेते में कदम ना रखे देब, नौकर चाकर लगवाए देब। सही में? बिल्कुल। और तू अगर हमरे साथे चली चलबू ना, हाँ। अपन ही बाबा वाला भेष चेंज करके हमहू एकदम लौंडा बन के घूमब। बस एमा तोहार साथ चाहिए खाली बस हमका। लेकिन बाबा हमका कुछ ठीक ना लागत है, हमार मन से दुख देत नहीं कहा। अब का करबू बच्ची, हियाँ रहबू तू बंधन में रहबू, जहाँ साल भे बीता तोका लजिया खेते में खटइहैं, अच्छा लागे? अच्छा ना लगे ना? हाँ, ये तो बतिया सही कहा। तोका तोरे हाथन में बा फैसला, तोका बढ़िया से कुर्सी पे बैठ के ब्लैक कॉफी पिए क्या है कि हियाँ गाँव में चाय पिए क्या है, खुरपी कुदारी चलाई के? बतावा। ठीक है, हम चला। संझा सवेरे तोका जूस आए, जूस पियो। हाँ। और ना का, का चाहिए तोका, का चीज के कमी? कौनो चीज के कमी ना करे दिए। सुबह सवेरे पार्लर वाली के बुला भेज दिए। आए, हाँ। आए ब्राउनी उराउनी सब सेट करे बढ़िया से। ठीक है, तब हम चलब। चलबू? हाँ। गाँव है ना? हाँ। एक काम करा, वो चला निकल चली छे। चला। आवा। आवा। रच्चो टेंशन ना लू, हम डमरू बजाउब, तू खाली पैसा बटोरू बस। ठीक है। और नाइत का फर्स्ट क्लास राजा रानी खान रहा छे, अब गाँव ना रखब, तोका बाहर लई चलते ही। कौने शहर लई चलबा? अरे बनारस लई चलब। ठीक है। बनारसे ता बाबा क नगरी। कहाँ जाती हो? तोहार आदमी है ना, पलट जा, मैटर गंभीर हुई जाए ना तो। हमका छोड़ा, हम कहाँ जात रहे? तू ई बतावा, इतना देर कहाँ लगाई देहा हम? सामान लेवे गए रहे, और का हुआँ सोवत रहे का? सामान लावे गए रहा? ए, ई बाबा ने बोरी के मंगाए नहीं। ए बच्चा, होश संभाल के कहा त, सूर्य अस्त होए वाला है, ठीक है? हाँ। हमका अपने कुटिया में जाए के, हमका देर होती है, ठीक है? हम जाते हैं। ठीक है। कल्याण। रुका। पहले तू इधर आओ। 2 घंटा का करत रहा? ई जौन जड़ी बुटिया मंगा रहे, कहाँ जात हो? कहेन तो जाता है अपने कुटिया पे। तो कुटिया पे ना जाता है। कहाँ कुछ बात दूसर रही, बात कुछ ना रही, तार मुंह तोड़ भी बतावा। हमका बताएन बाबा, तोहार लड़की के चक्कर आहे का तो। लड़की के ना है तो बताओ, पत्थरे के है, हमका चली है चरका बतावे जात है, रेंगे उनके सही साथे। रेंगे जा तो बहुत और मुंह खून देवा, ज्यादा हमसे जबान लड़ाया था। वही बतावत है, कैसे पूछ के निकरे घरे से? कैसे पूछे तो का आवत रहे हम लखाई, ठीक है, तू कहाँ जात है? बाबा कहेन तो इनकर चक्कर आहे कहीं। ओस तो तोहरे शरम लागत रहा, खेतवा में जाए ना, बाबा निपोरी के साथे रेंगे बेरे ना लाग शरम। तोहरे बदे ना लागत शरम, ठीक है? तू मुंह मारा हमसे तो हम देखने आए तोहका। ओहो। बड़ा आई है, हमसे बताई जाथन जाते ही बराते, ये उड़ लेथन कहूँ और। एक काम करते हैं, हाँ। हम समझ गए, तोहका बबुआ कुछ चरखा सिखाए का है? चरखा ना सिखाए नहीं, कहेन तोहरे मनसेधू के दूसरे के साथे चक्कर है, तबे न कमाए धमाए जाए, न तोहका माने जाए। अच्छा, आज तक तो कबो ना कही दू। हाँ, तो अबहीं देख के हमारे हथवा बतान कि तोहरे आदमी कतहूँ और चक्कर है। एक काम करा, हाँ। अब तू चला घरे, हाँ। जितना बाबा आई हैं, हाँ। उनसे हुईं दूरेन से हाथ जोड़ के उनका हुईं भेज दे, चला। पहले तू बताओ कहाँ जात रहे, बताओ हमको। कतऊ नहीं गए रहे, हम तो सामान लेवे गए रहे यार। लेकिन बाबा बताए नहीं कहाँ कतऊ चक्कर है। बाबा वो खुदे ढोंगी हैं। ढोंगी ना कथा में फिर चला गया सामान वाला उनके कहे। अरे हम चूतिया रहे, हम जौन गए हैं, वो कुल मिलाई के लइके तोहका निकरा रहन रेंगे का तो। जरूर, हमका कहेन चला तोहका दिखाई तोहर आदमी का करत हा। चला, अबहीं चली, चला घरे, दिमाग एकदम डिस्टर्ब है अब, चला। डिस्टर्ब ना है, चला तोहका आज खूनी से कस के खाना हाँ, चला, देवे, चला। चला। कहाँ उधर ये जाता है? चला इधर। चला, अब तोहका यस काम कराओ कि तोहरे साथ माछी के। हाँ, चला।